हे छोटकी, चल देखा जाए का करत ही बड़कई जिज्जी। अबहीं तक तो हमका सबका नाश्ता पानी कुछ नहीं मिला। वो तो बूढ़ा दइ दियत नहीं, जब से बड़कई जिज्जी आई है तब से बुढ़ियावो नहीं ध्यान दियत हमरे सबके ऊपर। हाँ मझिलकई जिज्जी, सही कहत ह, चलो देखा जाए का करत ही बड़कई जिज्जी। आ नाश्ता पानी लइके अबहीं नहीं आई हमें। जाइत है बहिनी, देखा बड़कई जिज्जी कौनो टहल करत होइहैं, कराई लियाबै। काहे से इनके साथे रहबै, ते अपना तो बर्बाद रहबै करिहैं, हमहू का बर्बाद कइ दिहैं। आ हियाँ से फिर जौन है बहिनी जाए के अपने न घरा हवै। हाँ नाही तो, आ जब बुढ़ियावा जाने पाई हमार सबका आदतिया, तो एक करनी बाकी न लगाई बुढ़ियावा। फिर बड़कई जिज्जी का मान जान में घर मा ज्यादा होइ जाई। अबै देखा इनका हम कहबै न करबै, और हम बढ़िया बड़कई जिज्जी के साथे आपन टहल करावे लगबै। जाई बहिनी, लइ जाई हाली हाली कपड़ा धोइ लेई, काहे से हमरे ननदेव के बेचरेव के तकलीफ हुआत है बहिनी, के जाने अस्पताल अस्पताल जाए के परि जाए अचानक से, त कुल कपड़ा उपड़ा धोए के धइ दिए जौन हवे, पाछे का जौन है अम्मा के धोआवे के ना रहे, हाँ नाही तो। ए दुलहिन, दुलहिन, हे बच्चा। का भा अम्मा, कौनो काम है? का भवा, बच्ची के दिक्कत ज्यादा होइ गया का? अरे नाही बच्चा, कौनो काम नहीं है, कौनो दिक्कत नहीं है। तुमका कौनो काम कहे के परत है हमका? आय बताइ दे, जब से तुम आई हो तब से सगरा टहल तुम संभाल ली, सगरी टहल तुम कइ डारत हमरे बिना कहेन, अच्छे से कइ डारत एकदम जिम्मेदारी से। तो बच्चा कौनो काम नहीं, हम यह का पूछे आएन है कि सबेरे से तुम टहली में लाग हो, कुछ खाए पियो कि बस वैसे टहलिन में लागी है, बताइ दिया हमका। अब खा लिया अम्मा, भूख नहीं लाग रहा, किंचा चाह पी लिहन रहे, और जौन हवे किंचा नमकीन खाइ लिहन रहे। बच्ची कहिन कि जौन हवे ले ले भौजी खाइ लियो, वही रखा रहा कमरा में, बच्ची के बैठी रहिन चाह पियत रहिन, तो भूख नहीं अम्मा, हम कहन लो कपड़ा उपड़ा धोइ ली, तब अब फिर कुछ खाइ पी लिया, अबहीं भूख नहीं लाग है। अरे दादा, बूढ़ा हमसे सबसे कब्बो यह मेरे नहीं पूछी होइहैं प्यार से। बड़कई जिज्जी देखो कतने प्यार से पूछी रही हमें। हे नाही तो। नाही बच्चा, पहले जा खाए पी लिया जा, का भाई, किंचा भर चाह पी लिहो, किंचा नमकीन खाए लिहो, बस तुम्हारा होइ जाता है दिन भर खातिर। हम देखी तो है तुम टहली में ज्यादा मन लगाए रहा, तू खाए पिए के ध्यान नहीं दिया तो। कौनो हियाँ रोका टोक तो नहीं है बच्चा, तुमका हम कुछ कहबो तो नहीं कही थे, खाए पिए कत्ता दे तुमका बोलियो करे हमन, जा खाए पी लियो जाए के। तो मझिलकई जिज्जी कुछ करबे न करिहैं, जाए के जा बड़कई जिज्जी ला कपड़ा हम धोए देई। हाँ, नाही तो थोड़े दिन बचा है बहिनी, सबके निगाहें अच्छी बन जाई, अच्छी। नहीं बुढ़ियावा तो हमार एक करनी न हो बाकी लगाए फिर। अरे अम्मा परेशान ना हुआ, हम अपने घर समझ के रही रही ना हवे। अब खाए पी ले, अब जाई कपड़ा धोए फैला दे अम्मा, रतिया में बच्ची का तकलीफ रहा हवे, तो के जाने कौने समय अस्पताल लेके जाए के परि जाए अपन, तो यही के मारा जौन है कही तो है, धोए धाए कपड़ा रखि दी, का जानी केतना टाइम लागे, कैसे का हुए, तो कपड़ा उपड़ा धोए दी अम्मा हो, तब खाए ले आबे अब्बे, सब खाना पीना खाए, सब साथे हमहू खाए ले आबे फिर। ए बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी, ला कपड़वा हम धोए दी जाए के, जा तुम खाए पी लियो जाए बड़कई जिज्जी, अम्मा सही कहत हैं, ला कपड़ा हम धोए दी। अरे मोरी मैया रे मैया, छोटकी पगलान ओगलान है का? बड़कई जिज्जी जाती हैं धोआवे तो का जानी ये का धोआवे जाती हैं? हाँ नाही तो। आज ये बहिनी कहाँ आई दौरी कपड़ा धोआवे खातिर? नहीं इतने दिन से कब्बो नहीं कहीं लाओ कपड़ा उपड़ा धोए देई। रहा दे छोटकी, हम धोए ले आबे। का करे परेशान हो, इतना कपड़ा ज्यादा है बच्ची, तू ना धोए पाई, हम धोए ले आबे अब्बे, ठीक है? और कौनो काम नहीं है, सगरा टहल होई गए बाटे, धोए ले आबे, रहे दिए परेशान होए का। अरे नाही बड़कई जिज्जी, महन परेशान का होबे, लाओ दिया हम धोए ले आबे। हाँ नाही तो का हम कब कपड़ा उपड़ा नाही धोए हैं ना, धोए के अब्बे देखा फैला दी थे बड़कई जिज्जी। जा तुम बच्ची लगे जाओ, अपन देखा सुना जाए के बच्ची के, अपन कुछ खाए पिए के मन कहा तो हुआ तो दियो जाए के उनका। लिया लइ जा बहिनी, तब जब नाई मन तू तब, हाँ नाही तो जा हाली से धोए ओए के फैलाई दियो जाए के, सुखाई जाए फिर। ई का रे छोटकी, पगलान ओगलान है का, कपड़ा धोआवे जात है? वह उतना कपड़ा बहिनी, हाँ नाही तो। अरे मझिलकई जिज्जी, बड़कई जिज्जी, अत्ते दिन से आई, अत्ता टहल करत हैं, तो थोड़ बहुत हमहू सब हाथ बटा देब तो का होई जाई? हटो जाए दे, हमका धोआवे दे, तुम जा बैठो जाए के कमरा में। जा बहिनी जा, तुम पगलान है, पगलान रहे एकदम से, हमका का करे का है? हे नहीं तो जा तू नाव करो जाए, हम नाव करे खातिर को थोड़ा मरे फिर नौकर नहीं बनाए आए रहन हवे। जा। नौकर बने नहीं आयु रहे, लेकिन बूढ़ा का गारी सुनियो हजारन बात, पइहो अपने हियाँ चलिहो तो पता चली तुमका। अबहीं तुम्हरे समझ में आवत नहीं, बतउबो न करबे हम काहे कही रहिन हवे। हे अम्मा, अम्मा, हे अम्मा, हे अम्मा, बच्ची गोहरावत है, हमका लागत है बच्ची गोहरावत है। चलो देखी चले तो काहे गोहरावत है बच्ची। हाँ, हाँ, दुलहिन, चलो, चलो, देखी, चलो, तो का बात है, का भा होइगा हमरे दुलहिन का? इका देखत इका मार परेशान है। हाँ, नाही तो पहिलौठी के लड़िका हो, जान पात कि का भय बाटे एकदम से। जब तक हमें सबके लड़िका परिका भब्बे न भये हैं, यतना मार बहिनी ऊ कि जीकर कौनो जवाबे नहीं। जा जीकर जौन मन कहे तौन करो, हम तो जाइत है अपने कमरा में पहुड़ के बढ़िया टीवी देखब। ए, नहीं तो एसी चल रही है बढ़िया, आराम से पहुड़ के टीवी देखब अब। छोटकी पगलाई गए, लइके गए घाँची भर कपड़ा धोआवे, मरे दियो। ए, नहीं तो। अरे मैया, अरे हमारी अम्मा, हे भौजी, भौजी। का भा बिट्टी? का होई गवा? अरे भौजी, हमार पेट बहुत पिरात है भौजी। का करी, हमार पेट बहुत पिरात है, ले चलो भौजी, हमका हियाँ से ले चलो। परेशान ना हो बिट्टी, परेशान ना हो। हम बलवाए थे, एम्बुलेंस बलवाए है, ले चले जाता है। परेशान ना हो हमार बच्ची। हे अम्मा, जौन है देखो, हुआँ बहरवा नंदोई जी, तो कह दियो जौन हमार फोन कह दियो एम्बुलेंस का, हाली से बलाए लिए, बलाए। हाँ, नहीं तो तनिक हमका कपड़ा लत्ता कुल धई लीता है। हाँ, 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 दुल्हन जाइत है, जाइत है बच्चा। अच्छा भवा तुम आइ गए रही बच्चा, नहीं तो हम तो कुछ कहीं ढे न पाइत, हमारे को दिमाग का काम न करत। हाँ, नहीं तो जाइत है। थोड़ा सा सहन करो बच्ची। अब ले चली था, आवत है, एम्बुलेंस आवत है, चला जाता है फिर। अरे भौजी, रहा ऐसा नहीं होत है, का करी भौजी, बहुत परेशान हन। अरे हमारे भौजी। बस, बस बच्ची, बस, चलते है, अउते हुए एम्बुलेंस। ए दुल्हन, ले आ दुल्हन का हाली, आई गई एम्बुलेंस, आई गई, हाली ले आओ। चलो बच्ची, चलो, आई गई एम्बुलेंस, चलो, हाली से चलो तो। अरे भौजी, जान पर चलिन न पउबे, का करी? अरे राम हो, अरे दादा रे। मजे मजे उतरो बच्ची, मजे मजे। हाँ, नहीं तो। का जानी केतना देर लागत है, कुछ फोन सोन नहीं आवा। का करी, हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है कि कहाँ जाई, का करी। ए अम्मा, बैठी जाओ, चक्कर न लगाओ यहर वहर, हाँ, नहीं तो अब्बे अउबे करी फोन सोन आपन, तो बतउबे करी है, परेशान ना हो अम्मा, बैठी जाओ। हे दुल्हन, किंजो तुमहिन फोन कइके देख तू, अपने जन हवे जेठानी लगे, का जनी का भवा, का नहीं भवा, भाई, एक्को फोन ओन नहीं आवा बच्चा, किंजो देख तू तो। अरे अम्मा, अबहीं हम लगायन रहे, वहाँ अस्पताल में हमका लगे नेटवर्क नहीं हवे, फोन ओन लागत नहीं हवे, हमहू देखेन रहे कि काहे ज्यादा देर होत रहा, त हम कहन लाओ लगाए के एक दाईं देख ही ली, आखिर का बात है, पहले आई नहीं बड़कई जिज्जी। अरे अउबे करिहें जब होए हवाई जाई तब, हाँ, नाही त का बिना मतलब का परेशान है सब जनी। झिलकई जिज्जी के हमरे बोले का अकिल नाई है किंचो, कुफारे बोलिहें जब बोलिहें तब। हे नाही त इनके चक्कर में बहिनी हमहू रियागा होई गए रहिन है, हाँ, नाही त। आ बच्ची, मजे मजे आयो, चले, मजे मजे चले बच्ची, हाली हाली ना चले अबहीं। वो देखा अम्मा, बड़कई जिज्जी जी आई गई, वो देखा तो। दुलहिन, एतना देर कैसे लागी गे बच्चा? फोनो नहीं करे एक ठो तुम पंचे। कहा बेटवा, एक ठो फोन तो कइ दिया के रहा हवे। अरे अम्मा, वही में कुल सब करा रहा हवे, ध्यान नहीं भावा। आ एक दाईं देखबो भन त नेटवर्क ही नहीं रहा है, यही के मारा नहीं कइ पावा फोन। नाती भय अम्मा, तुम्हरे नाती जौन है भय है, अब सोहर वाहर गवाऊ अच्छे कइ। का कहे दुलहिन? नाती भवा है? चलो, बहुत अच्छी बात है, खुशखबरी बहुत नीक है ई तो। हाँ, नाही तो, काहे ना गवावा जाए सोहर वाहर, सब कुछ करा जाए दुलहिन। हाँ अम्मा, काहे से नॉर्मल होई गए है, जस डॉक्टर बताए रहा, तो जो तो हमारा डेराना रहा, बच्ची के लेके गए रहिन हवे, लेकिन नॉर्मल होई गए अम्मा। ई कहा जौन हवे, डॉक्टर कहिस कि ई हमेर के तो पहली बार हम देखे रहिन है कि पूरा बेड रेस्ट रहा इंसान, ओके बदिया नॉर्मल डिलीवरी होई जाए। हाँ, नाही तो। हले अम्मा, हले अपन नतिया खेलाओ। बहुत सुंदर है, एकदम अपने बापे पे गा हवे। हाँ, नाही तो खूब सुंदर है हमारा नतिया। ऐसे दुलहिन, अब नतिनिया होत, तब हमका तनै खुशी होत बच्ची, पहिला लड़िका रहा चाहे जौन होत। हाँ, नाही तो। हे भैया, बच्ची का लै चला कमरा का, उ कतनी देर उनका खड़ी रखी हो, हाँ, नाही तो लै चला भीतरे का लै चला आपन। चला बहिनी, कुछ दिन और राज करे का पउबै, जहाँ 10-12 रोज दिन बीती, तहाँ बड़कई जिज्जी तैयारी करे लगिहैं जाए के, त हमहू सबका जाए के परे, हाँ, नाही तो। हाँ अम्मा, लै चला नतिया का अपने लै चला कमरा मा, वह बच्ची का चला लेटाई उटाई चला, काहे से बड़ी देर से खड़ी है, अब एतना देर खड़ी रहब नहीं ठीक हवे। हाँ दुलहिन, लै चला, लै। तनी गर्मी होत है बहिनी, सगरी टहल हमका करे के परत है अकेले। हैं, बताओ, दिन मा गर्मी होत, राती मा ठंडी लागत है। यही में हमार तबीयत नहीं ठीक है, मारे जुकाम के धरे है। गएन अम्मा के लगा, बात करवाए रहिन हवे, रहि जाओ। हे अम्मा, हले मोटकी के फोन आवा, तुम का जानी कहाँ आपन फोन रखे, उठउबे नहीं भई, कई दाईं करिस है, तो हमसे हमरे लगे कहिस, हम कहन लइ जाए रही, हमहिन बात करवाई दीत है। हेलो। का करे का अब फोन करत है मोटका? कौन काम बाटे जो बिना बताए हमसे चली गई, हमसे नहीं पूछिन, नहीं करिन, तो का जरूरत है उनका फोन करे का? अरे सासू अम्मा, पाए लागी, जौन तुम्हरे नाती भए सासू अम्मा, बड़ी खुशखबरी है तुम्हरे ताईं। खुश रहा मोटका, खुश रहा। ठीक ठाक है लड़िकवा, बिटियावा हमार ठीक है, हमार नतिया ठीक है मोटका? अरे अम्मा, सब कुछ ठीक है हियाँ, बस हम कहन ला बताई दी तुमहू का, अस्पताल से आइ गएन है, आ नॉर्मल है, जौन हवे डिलीवरी होइ गए है, लड़िका बढ़िया है, ठीक ठाक है, बच्ची ठीक ठाक है। चलो ठीक है मोटका, सब ठीक ठाक से पार होइ गया, और का चाही? ठीक है सासू अम्मा, धरित है फिर करबै, चली लड़िकवा के तेल वेल लगाई दी चल के। पहिले हमार बतिया सुनि लिया मोटका, तब बहुत काम काजी बनौ। तुम जब गई रहे तो उनका दुइ जनी का नहीं पठाई दिए का रहा हवे कि बूढ़ा घरे अकेले हैं, जा चली जा तुम पंचे, आपन हुआँ का जौन टहल संभाल लिया घरे, खाना पानी और कुछ, आय, पठा नहीं दिए का रहा हवे। हम कैसे कहि देइत अम्मा, जैसे हम भौजाई आन वैसे वहू दूनो जनी भौजाई आए। हम कैसे कहि देइत, बच्ची के बूढ़ा कहे रही हमें ते दू जनी गब्बे नहीं भई, अब हम का करी उ महान। आवे दे नानी होरिन का त बताइत हवे जौन न कटई पुधार उतारू हई, बैठ बैठ जौन हुआँ खाती हई। आवे त बताई दूनो जनी का, टहल बूत त करते न होई हई, तब का करे बेचारिन बैठ के खाहिन कहे, चाहे हुआँ खाए बैठ के, चाहे हियाँ बैठ के खाती होती, तब हियाँ होती त किंचा टहल करे रहत है, तुम रहतो नहीं, त यही के मारा जौन है दूनो जनी बैठी हैं वहीं बैठी रहे दियो, अइहैं त एक दिन आवे त बताई वही लागे। आ तुम कहिया आवत है मोटका, अब तुम चली आओ आपन, उनका दू जनी को बैठी रहे दियो, जानियो। ठीक है अम्मा, जौन हम बच्ची के अम्मा बूढ़ा से बात कइ लीत है, कहि दीत है हम चली आइत है, बिहान जौन है चली अउबै आपन, वो पंचे रहिहैं आपन छट्ठी वट्ठी बरही वरही होइ जाई तब जौन है ओ करिहैं। अब रहे दिया मोटका, इनका पठउबै बेटौना के हाथे कुल सर सामान आपन, तब वही लागे इनके साथे चली आई, तुम उनका सबका मरे दिया वहीं, ठीक है? ठीक है सासू अम्मा, धरित है। ऐसे का खड़ा रही है? जौन सामान कही तौन जाके बजारे से ले आओ। कुल लइके जाए के परी जाने, सब जनी तो चली गई हैं महारानी होरी। अब हमहिन का सवारा सामान जुहावे के परी, सीधा पिसान चली बनाई चली के आपन, तब तो लइके कुल जइहो। ठीक है अम्मा, जौन हमरे लायक होई तौन बताइ दिहा, हमहू कहि दिया भाई, जौन जौन टहल होई हमरे लायक। अब बजार से जौन लावे के होई तौन बताइ दिहा, अपन जाबे ले अउबे जाए के, और का। ठीक है, चलो डहरी मा से गोहूँ निकाली दियो, दुई बोरा धोए पिसवाई दिए जौन हमें अपन, तो लिहे जाओ, सीधा उठा बनाई दिए कुल, जानियो। एक दिन हमका बजारे लिहे चलो, किंचा सोनारे के दुकानी पे चली करधन वर्धन ले ले, चांदी का कंगन वंगन ले ले। हैं, तने दिन बाद नाती भवा है हमरे, तो कुल चीजिया अपन ओकर लिए चली के तब दे आपन लेके जाओ। त कहा मोटकी चली गई रहे, भले हमका नहीं बताइस रहे चली गई, तो ठीक से पार होइगा कुल। नहीं वह दुइ जनी रहती नानी होरी, तो बेइज्जतिन कराई देती, औरो बेइज्जतिन कटई उतारी नहीं कराई देती। चलो ठीक है अम्मा, जौन हवे तैयारी करवाई दियो, ना होई तो महू चली चलियो अपन देखी सुनिया नतिया का, नहीं जब बनता बनी तब्बे आवे का पइहैं। हाँ ठीक है बेटवा, देखा जाई तब। चलो गोहूँ वोहूँ निकरवा दे, धोए वाली। दुलहिन समधिन लगे फोन कइके बतायो कि नाती भए है उनके? हाँ अम्मा, बताए दिहन हवे, जौन हवे कि नाती भवा है। अहे अम्मा, जौन है बूढ़ा कहत रही हमरी ना, अब उनका अकेले तकलीफ होती से, तबीयत नहीं ठीक हवे उनके, सर्दी वर्दी धरे हवे, बुखार उखार आवत है, तो कहत रही कुल पार होइ गए है अपन। अब ले अइहैं हमरे एक जने कुल सर सामान लेके, तो कह रहे नहीं साथे ना हो, अपन चली आयो। और जौन हो दुइ जनी रहबे करिहैं अपन, तो तुम चली आयो, हमार तबीयत नहीं ठीक है। हे बच्चा, जब तक छट्ठी बरही न पार होइ जी, तब तक तुमका हम न जाए दियाबै। हाँ, नाही तो इनका दुइ जनी महसे जी का कहाँ बूढ़ा तुम्हें जी कहाँ पठाई देने, दोनों जनी चली जाए, हमका नहीं कौनो दिक्कत है। लेकिन हम बात कइ लेब अपने समधिन से, जब तक जौन छट्ठी बरही नहीं होइ जाए, तब तक हम तुमका तो न पठाई पउबै, चाहे जौन होइ जाए अब। अरे अम्मा, अइसन कौनो बात नहीं रहा। अब बूढ़ा के तबीयत नहीं ठीक है, यही के मारा कहत ही रहिन है। का है, उन्हों बूढ़ पुरनिया है, खाना पानी उतना टाइम से बने वने नहीं पावत, खाए पी नहीं पावती हमें, तो हम उनके तबीयत खराब होइ गए। अब बिना बताए चली आए रहिन हवे, तो अब चली जाबे का कौनो दिक्कत, अब थोड़ा कुछ दिक्कत हवे, बच्ची के तो कुल पारे होइ गए ठीक ठाक से। तब दुलहिन, तुम्हरे मालिक अइहैं, आ जौन है कहि दियाबे कि अपन हिन मझिलकी का लिहे जाए अपन। हाँ, नाही तो अपन चली जइहैं, बूढ़ा के अपने सेवा पानी तो करबे करिहैं हुआँ जाए के, तुमहू छटकी रहो, पाछे का जायो अपन दोनों जनी। जब से हैं तब से बुढ़ियावा हमरे न पाछे परी है, अब छोटकी का माने लाग, इस का छोटकी कहि दी जौन माने लागी हवै। हाँ, नाही तो। बड़कई जिज्जी और का, अब छट्ठी बरही पार करवाए दीन जाए तो चला जाए। हाँ, नाही तो अबहीं तो औरो दिक्कत है, लड़कवा झीन भरे के बच्ची अबहीं तो कुछ न कइ पइहैं। जौन है एक आध महीना ले कुल पार कराए दीन जाए, मझिलकई जिज्जी चलिन जइहैं आपन, तो कौनो दिक्कत को थोड़ो होए। हाँ, तब और का, छोटकी दुलहिन सही कहत हैं। मझलकी चली जइहैं, आपन एक जनी चली जइहैं हुआँ करे खातिर। हम समधिन से बात कइ लेब दुलहिन, तू परेशान न हो, ठीक है? ठीक है अम्मा, तब कइ लिहो बात आपन, जो कहिहैं तो रुकि जाबे, हमका कउनो नहीं हवे। का छोटकी, ई का तुम होशियारी मारत हवै? तुमका कहि दी तोहर किंचम नाव लइ लिही तो तुम बहुत अपने आप का समझे लागिउ है। हैं, नहीं तो हमका काहे कहत हो चली जइहैं? हम कहाँ कहित है तुम चली जइहो? हम कुछ थोड़े कहित है, बच्ची के बूढ़ है तो कहत ही। जब टहल बूत न करिहो तो का को तुमका बैठाए खवाई का? अतने दिन बैठाए खवाए रही तुमका, वहै बहुत है। हैं, नहीं तो।